भूख तो बड़ी जोर से लाग बा। लाओ छोटकी दुलहिन से मांग लेई, हमेशा तो बड़की दुलहिन दियत रही ना, आज छोटकी से मांग लेई। अरे दुलहिन, ए दुलहिन, कुछ खाना पानी देबू? का अम्मा, का कहत हयू? अरे कहत है कुछ खाए पिए के देबू, भूख लाग बा। खनवा ना बना बा तो कहाँ से तुम्हें खाए पिए के देई? खनवा काहे ना बनाए दुलहिन? काहे हम खनवा बनाई? जा, जौने पतोहे के ज्यादा मानत है, वही से बनवाए ला खनवा, हम ना बनाई पाई। देखत है भैया बहिनी लोग, आजकल के पतोहिन का, तनी खाना काम आ गए, गाँव गाँव से जौने पतोहे के ज्यादा मानत है, वही जाओ बनवाए ले, वही जाओ लई ले। बतावा। का अम्मा, का हरदम मखियन के नाई भनभनावा करत हो? तू तो एकदम भनभनैया माखी गई है। का भनभनात है? का देख के लइके आए हो अपने देवरनिया का? हो तो तनी खाना हम का मांग लिए? का हो जौने पतोहिया के मांगत हो, वही से जा ले आ, वही से बनवावा। ई का कहत है अम्मा, जब तोहरे छोटके बेटउआ खातिर गए रहे लड़किया देखे, तो जौने कुल ओर से चारी ओर से ठोक बजाए के देखे रहे, बहुत संस्कारी पतोह लाए है तोहरे खातिर, ऐसे काहे कहत है? अरे, ई कौन मेर संस्कारी लाए हऊ? अगर तोहरे से उनका ना मालूमात होइ जाए, तो जौना कौन जरूरत रहे दुनिया में बूढ़ पुरनिया के? अरे, बूढ़ पुरनिया होती न, या तो हम ही गए होते, तो कुल ठोक बजाए के देख के एकदम संस्कारी बहू लौती। तो तोहार का मतलब है अम्मा, कि अपने देवरनिया से हम हरदम झगड़वाई करी? अरे, अभी नई नवेली है, अब रहत रहत ओकर रीत कुछ और रहा, एकर रीत कुछ और है, धीरे धीरे रहत रहत कुल सीख जाई। अरे अम्मा, कौनो मोटकी के नहीं, गंवार थोड़ी ना हुए, उ पढ़ी लिखी हुए, ओका समझाए के कहबू तो उ कुल समझ जाई। अरे हाँ अम्मा, ऐसन कौनो बात नहीं ना, उतना ठोक बजाए के हमरहू सबन देख के लाए रहेन है, और ओका तनी समझाए के कहबू, पढ़ी लिखी हुए, समझदार बाय, और कुल समझ जाई। चाहे न हुए, अब हमरे सबन समझाई के देखाई देई तुहें। यही लागे चल के देखाओ, देखित कितना मानत है। अरे हमरे माई का आदतिये खराब हुआ, इतना बढ़िया रिश्ता ढूंढ के लायन है, पढ़ी लिखी लड़की अपने भाई खातिर, तब वो जौने हमरे माई के ना समझ में आवत है। हाँ, हाँ, और कौन है का मालूमात जाहिल गवार इंसान। अबे देखा हम कैसे ओका समझाई के कुल काम करवावत है। छोटकी, ए छोटकी, तनी अपने भैया खातिर एक लोटा पानी लइके आओ तो। अब्बे देखा कैसे लइके आवत है। का हम्मे का देखावत है, हमरही सबन तो देख के लइके आए रहे, माई के देखाओ, माई का। हाँ अम्मा, तो वहीं लुकाए लुकाए देखियो, देखियो अब्बे कैसे आवत है। का है जिज्जी, काहे इतना नटैया फाड़ के चिल्लात है? हाँ? अरे तोहरे भैया के पियास लाग रहा है, यही नाते एक लोटा पानी मांगत रहे, एक लोटा पानी लाई के दे दे छोटका। तो ये चीजिया आराम से ना मांग पावत रही, वो फाटे कोने कौन जरूरत है? अरे तो पनिया लइके अइबू, का कहियो? अरे तोहरे लोग सहरवा में का कहत है, गटर की का? अरे ना, हमरे मुँहा में आवत बा मटर, सटर, गटर, ऐसे कुछ कहत हिन। का हो, पनिया का अंग्रेजिया में का कहत हिन सहरवा में? अरे पनिया का अंग्रेजिया में कहत हिन वाटर, वाटर। अरे हाँ छोटकी, जा अपने भैया खातिर ले आऊ गटर। अरे मोटकी, गटर ना, वाटर, वाटर। अरे हाँ, चाहे गटर कहा, चाहे वाटर कहा, चाहे मटर कहा, कुल में तो टर टर बा। अब तो आशा करी थे कि समझ गए होबू, जौन तोहरे भैया मांगी ना, उहे लोटवा में लइके चली आओ। बोले के ढंगे ना चली है, अंग्रेजी बोले, देसी कौआ विदेशी बोल, अंग्रेजी बोले आवत है। देखा कैसे सुनी हमार बतिया? अरे जब बतिया समझबे न करी, वो सुनी कैसे? अम्मा तो वैसे जाहिल गवार के नाही, टर टर जैसे हमसे बोलत ही, वैसे वहू से मांगत ही। अरे दुलार के, पुचकार के, चुमकार के, ओका अंग्रेजी में समझाई के, तब तो उ करी, काहे ना करी? जाओ पनिया लइके आए है, जितना ढकवोले कोई ढकवोल लेव। अरे ई का करत है, तनी दूर रह के पनिया दे दे, हमार भयो है, हमें छुइबे का? अरे छोटकी, तोर जेठ हुए ना, जौन पनिया वहीं नीचे में रख देना है, तनको छुआ जाई तब गंगा जल नहाई के पूजा पाठ करे के पड़ी, तब जाई के सही होइबू, नहीं तो जौन है ठीक ना, वहीं नीचे पानी रख दे। एकदम जाहिले गवार हैं सब जने, का जनी कौने घर में आइ गए हम। पनिया पी, ढकवोले कोई ढकवोले, ना ढकवोले कोई ना ढकवोले। अब जब जौन है फिर दोबारा पियास लागी तो जिज्जी से मंगाई लिया, हमरे खातिर ना टर्रा टर्रा नटैया फार फार के चिल्लात जाया। का बेटवा, बड़ी संस्कारी पतोह लइके आए है ना? पी ले पनिया, पी ले, तोहरे ही दोनों जनी गए रहे ना देखे। ले माइयो सुन लिहिन। हाँ? अब एनहू हमरे सबन का मजाक उड़इहैं। अम्मा, लागत बा लड़किया देखा हमरे सबन तनी जल्दबाजी कइ दिहे, लेकिन तू चिंता ना ले अम्मा। अरे शहर का लड़की हुए ना, धीरे धीरे कुल समझ जाई। अरे हम का कहत हई ना, ओका तो हमार छोटका भाई भाई समझाई पाई। हाँ, तू सही कहत है, काहे से ज्यादा ओकरे लगा वनही रहत हीं। जाए के देखा तनी कहाँ है ना, ओका तनी समझावे। देखत है भैया बाबू बहिनी लोगन, आप सबन, हमरे सबन लड़की देख हम बहुत जल्दबाजी कइ दिहेन, आप सबन ना जल्दबाजी करिहें। और आप सबका ई हमार वीडियो कैसन लाग, आप कमेंट में जरूर बतावें और हमरे चैनल का सब्सक्राइब करें भैया बहिनी लोगन, ताकि जौन हम वीडियो बनाई तुरंत के तुरंत आप सबके मोबाइल पे पहुँच जाए, आप सब तुरंत तत्काल में देख सकें हमार वीडियो निशा कार्टून चैनल पर के।